अब हो। अरे बुआ, तू कब आयु है? तबहिनवै, जब पाँव पसारे परे रहिउ तू। अरे तो एतना कौन हड़बड़ी पड़ा रहा, आराम से खाइ पी के अउतिउ। हम्मे लागत है तैं कुछ ढेर बोलत है, ढेर ना बोल, जा चाय बनाइ के लै आ जा। अम्मा, तू नहाए भइउ का? नाही, अबहीं नाय नहाए है। तो धोती तो बदले हइउ? हाँ, मन रहा तो बदल देहन। अबै तो सोचन कि अम्मा कैसे इतनी जल्दी नहा ली, हम सोए के उठिला, ओकरे बाद तो अम्मा उठा ली। सब भेद खोल दियती बाय। अम्मा, ए अम्मा, बोलत काहे नहीं हो अम्मा? का हुआ, का बोला अम्मा? जा त चाय बनाइ के लाओ जाइ के। अच्छा, बुआ आइ गई हैं, यही के मारे आज जल्दी उठि गई है। छिपकली से अब कुछ पची ना, एक जगह ही खड़ी हुई के का कि कुल पोल खोल दियत ही। का भौजी, तुहूँ सोवत ही इतनी देर तक? अरे नाही, अगर तबीयत खराब होइ जाए तो भले लेट होइ जात है, ना तो हम एकदम भिन्नहिए उठित है। अरे अम्मा, काहे झूठ बोलत हो, रोज तो यही टाइम में आप उठा लियो। तो जात है यहाँ से कि नाही? जा भाग यहाँ से, जा।